और हो काका, जय श्री राम। जय श्री राम बचवा, जय श्री राम। और बतावा, कब आया है? बस बढ़िया बा, का करत है? यही देखा, भैंस सब पड़िया चरावत है। अच्छा, कई ठे है भैंस पड़िया? दू ठे भैंस, एक ठे पड़िया। अच्छा, तीन ठे बा? हाँ। अरे बढ़िया बा, का करबा घरे तो बैठे? गाय वही पड़ोसी के हैं। घरे बैठे बैठे कम से कम ई कुल काम करे चाहे। भाई ना, अरे करब न तो मिले का बुढ़ाई में भी? नहीं, वहाँ दुल्हनियो मारी भगाई दे। का करबा? और बतावा। और सब बढ़िया बा। हम ऐसे गुजरत रहे, देखा हमका काका बैठा हन, काका से मिल ले। कहाँ? अच्छा, अच्छा। हाँ, अच्छा। थोड़ा उनसे कुछ कहे के बा है। हाँ। तो वही बिना जौन हम वो करे जात है हम। अच्छा, कौनो काम रहा का? काम बा, प्रधान से मजे के थोड़ा सा काम बा है घरे के। तो का प्रधान मिस्त्रियाना करत हैं जवन तू का? नहीं, वैसा काम नाहीं बा, प्रधान के एप्लीकेशन देब हमार। तो प्रधान की इज्जत करे सीखा अपने गाँव के। तो प्रधान तो हमार भाई। ठीक है। हाँ। का और कौनो जरूरी काम रहा कि बस? अब जरूरी काम बा हमार उनकर बाप। अरे तोसे कुल हम बताई देई। अरे कौनो गुप्त बात हो तो हमहू से बताई दे। नहीं, गाँव भर बतावे ला नाहीं बा, प्रधान से हम बताऊ, प्रधान जान जाई, ओके अपन उनसे करवा। तब का हमसे पूछे आया, तू का करत है? तोसे पूछे आए हैं हम, का तू खड़ा रहे, काका है, तोसे जैसे जय श्री राम कहा है। देश जात में आवत में केहू बोल, खाली तू ही हमसे बोलबे? अरे भाई, जे तोहार रहे, वही तोहसे बोले ना, हम तोहार है। अरे, तोहार तो देखे हमें 4-5 साल होई, 4-5 साल में आज पहली बेर तोहे देखत है। तो 2-3 दिन अब हम आए हैं। का करत है बम्बई में? बम्बई में हम रिक्शा चलाई थे, गर्जनवा रिक्शा वाला नाम है हमार। ओहो, अच्छा, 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 जौन ई वीडियो उडियो वाला कहा? वीडियो ना है, हम पिक्चर आवत है हमार, गर्जनवा रिक्शा वाला पूरा पिक्चर बनाउब हम। का कहा बचवा? का तू देखबे पर्दा पे तो कहबे कि हमार बेटउआ कितना आगे होई। बचवा, हमरउ लायक कुछ होई तनी बताई दियो। तोहरे लायक सीन आए, मत घबरा, पिक्चर आवे तो ओकरे बाद तोहू सीन में डालब हम, टेंशन मत। नहीं। एकदम तोहे हम बुढ़वा जो में जवान होई जाए, ओमन के सीन डालब। का कहे? हाँ, बुढ़वा एकदम जवान होई जाए, लवंडा होई जाए। अरे तब तो जाला हम भैंस चराई बंद कर दी। अरे भैंस अब मत बंद करे भाई, चलावत रहे, पिक्चर आवे में भाई साल 2 साल लगे। मतलब काली से पाउडर लगाई फिट रही? नहीं, दाढ़ी उढ़ी बना के थोड़ा लवंडा बना रहे, जौने बुढ़ापा देखे कहे हाँ इधर लवंडा बन के घूमत था। मतलब दाढ़ी बनाई के पाउडर लगाई फिट रही? पाउडर क्रीम थोड़ा लगाए रहे। वाह बचवा वाह, वाह बचवा वाह, वाह बचवा वाह। तनी पिक्चरवा में हमें भुलाया जिन। आए नहीं, तोहे जरूर लेब हम, तू तो हमें जो हम बहुत साथ देबे हमार। तनी दुल्हन उल्हन कौनो होई बढ़िया पकड़ के तनी दिखाई दिए। यही तोहार उमर बा लड़की देखे के बुढ़ाई दाई। अब बुढ़ाई दाई न देखब त का, पूरी जिंदगी भर जवानी में तो देखबे किए, तो बुढ़ाइयो में देख लेब तो का दिक्कत बा? बुढ़ाई मत देखा ना पतोहिया मारे। हे बचवा। हाँ। एक बात तोहे देई बताए। हाँ। माना चाहे जिन माना, हाँ। अपने जवानी में तो बहुत कुछ कई आए। हाँ, अब बुढ़ैया में कुछ कई ले तो जात जवाब जैसी आत्मा के संतोष रहा। नहीं, नहीं, करा जरूर, लेकिन चोरी से करा, पतोहिया देखे तो मार के भगाई दे तोहे। अरे तो का हम बीच चौराहे पे जात है करे कुछ? अरे अब तू कहत है, बतावा, ई उमर होइ गया, तू कहत है। अरे करे देखे के मतलब तनी देखब, कला देखब उन्हने के। हाँ, हाँ। अरे गलत जिन समझा बचवा। नहीं, नहीं, हम गलत नहीं समझते काका। अरे गलत, गलत जिन समझा। नहीं, नहीं, तू टेंशन मत ले। देखा यो करे के मतलब ई होते तनी देखब कि ओने कैसे हईन, कैसे करत हिन, नहीं, नहीं। ई सब देखब। ऊ तो तोहे शूटिंग में लियाई चलब न काका, तू बस, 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 बस। का जाबा, तनी रुका जाया। मिल लेई तनी। जाया, कवन जल्दी बाटे तोहे राजू, हम अपन भैंस देखत हई, तोहे कवन जल्दी बाटे? हमें जल्दी बा, ये भैंसिया देखा कतौ भाग न जाए, जा तू देखा, तोरा नहीं, भैंसिया न जाए। हाँ। रुका जाए, आखिर कवन जरूरी बाटे, मार एकदम धुने है, जाई, जाई, जाई। अरे न जा। अरे बचवा, बूढ़ पुरनिया तनी बतियाए 10-5 मिनट। 4 साल पे अइबे लंदन से, तो का मतलब? नहीं, सही कहता काका, बात सही बा, लेकिन थोड़ा प्रधान से मिलब जरूरी बा। वहाँ बाजारे चला जाही तब, कतौ चला जाही, न मिली। प्रधान जानत है, उन्हें तोहे जोहे के पड़े, वो तोहे न जोही। इहो सही प्रधान है। इहो सही कहे। जब तक प्रधान नाहीं बना रहते हैं, वोट मांगत हैं, वोट भए के बाद पब्लिक उनके पीछे भागत है। बहुत सही, बहुत सही, बहुत हर प्रधानन काम बा। बहुत सही। वोट मांगे के होए, दुआरे दुआरे हाथ जोड़ी, भैया हम तोहरे संगे हैं, जीत।